तू आए रोकबा, नहीं तू आए रोकबा। हाँ, रोकब, काहे? तेज ना बोला। तो दुआरे जाके अगर तोका तेज सुनात होए ना। तो दुआरे जाके बोलते ही हम। अबे मारब कौ लाठी, अबे दुआर का मरबा? का मरबा? तू ज्यादा बोलती है। हम ढलिया बहुत कइ दे हैं यार। इनका ससुरन का दिए पछताते यार, जौन दे दिन सैनिया। कहीं सैन्य दिए लायक ना रहत गाँव देश में। कारण अबो करिए तो। अरविंद भाई। का है यार? का बात है, फरमाइश का है? हमार फरमाइश, हम कन जाई देखे का करता है। तब करावा एका फिर आवा। का करवा देते फिर? एका रहा दे करवावा के यार, हुन ईंटा रखा बा। वो यार समकिवा देते हैं यार। अच्छा। अच्छा का बतउबा, का समकावा जी? कहो, कुछ महकत है यार। अच्छा बताओ, तू कै दिन से नहाए ना है ना? नहाए भैया, भाई नहा के होते ही। चुप रहा यार, इतना जोर महकत है। यार जनता गोल क्या तो हम करी है, का करी? कोनो क्रीम बतावा। एक क्रीम बताई हो। लगउबा का? लगउबा। तो अटी हरियर झुरान मिर्चा होए और टमाटर होए। हाँ। मिर्चा के लगा का 2 दिन मा। ई का बा, मिर्चा लगाई, टमाटर जहाँ भभाए हमारे, कोनो और बतावा। मैं तो कटा पिटा जौन भभाए तोरे यार। भभात है तबो। क्यों बड़ा हम लगा देखा इतना चमकता ही। सिर्फ ये सिर्फ सुखा है बस। अच्छा, हमें बताओ तो भभाए हमें कहना, और कौन दवाई बतावा? मिर्चा, नून, अदरक, धनिया, लहसुन, प्याज, सब तड़का लगाए के एकदम फेंट लिया। अच्छा। ओका मुँह में चपा देगा यार, दिन भर में तो मुँह इतना सफेद देना, कहूँ चिन्ह न पाए कि गुलाब जल है। अच्छा ठीक है, ये दे देता, हम एका लगा लेबे। अगर ना सफान, ये देखता था, ये देखता था हथवा, ये कंटा दे तो भुलाई जावा साहब। अच्छा, एक बात समझ में, अच्छाई के कहूँ भलाई ना हो। तुम अच्छा बतावत है, तू भलाई में ना सोचता, तू मार सोचता ना। चाहे लगावा, चाहे ठुंगे ना लगावा, हमें कहा जाता यार, हम अपन काम करते हैं। अच्छा, एक काम बताए, करबाऊ का? हाँ, बताओ। यार, ईंटा रखा बाटे। कहा तुम क्या वे का पैसा तो बताओ। वो हम रखे ईंटवा यार, ओका साफ करे का, सब माई ईंटवे चोरा ले जाता, कनी कहाँ यार, जैसे उधार रख देना, जैसे कनी कहाँ कहाँ मने उठा ले जाता। एका आज एका धरावा, अबे संझा के का उठवा लेबा। अच्छा, हम बताई, ये चुरावत ही। के आए? उआ मतलब कनी, के मतलब राहुल। तो यार, डाई लाके मारा था, राहुल कहाँ से आ गई? तुम्हें जोन हम बताए तो सुना पहले, गड माँ साफ कर दे, हाँ? हाँ। और दिखाओ तू हम। का ये आए? देखता है? हाँ। अरमुदे के, करवनी के, सब चीज के पेड़ लगा रहे हैं। हाँ। यहाँ करे यहाँ का, और तूर तार के बैठा देता है। अच्छा। हाँ यार, जानता है, ये अंबर को ना तोड़ता है? अंबर वो तो झोले फेर का सब नोच लेगी यार। अच्छा। तो यार, अच्छा, ये बताओ, कौन ईंटवा समझा, सही वाला कि वाला? अरे यार, तू मैं जन्म सवेरे पर भगोली खा चलाया? नहीं। हाँ। जो वाला रखा है, वाला दिखाता है, वाला चमकावे का है। तो हाँ यार, करिया है, ये है, करिया ईंटवा दिखाबे करे। ई वाला है, पगला, ई वाला है। चलो ठीक है, हम आई तो कौन दिक्कत है, एकदम मतलब हाँ, वही ना, तो पहाड़ भाई ने ढकेल ले जाबू एक के नाम है। चला ढका यार, निपोरा करे, हाँ। रखा दे। तू गोली खाए या मैं जन्म यार, इनके तू कह रहे ऊपर का यार। धरा यार, अच्छा, ऊँघा ऊँघा कार करता है यार, निपोरी गाँड़ बनी है तू बुझ रहा हो। अच्छा। धरबा यार। धरा तही। मैं खाए वाए ना, ना का? खाए। ये तो यार तू संड मार के, और जो संड मार के कसम से बहुत तगड़ा महकता है। जानता? बहुत तगड़ा महकता। अरे वाह। ये संडा गुलाब जल यार, हमहू दे दिया यार। दुकानी जा खरीद ला। कतेक मिले ये ला? मिले, 250 के मिले। वो जा रहा। नहा धोए ना नाम है, वो लाल जल। अरे, तू डाऊ, तू डाऊ। ना ये, बताओ तो ला, लेकिन ओके नाम बा, लाल जल नाम बा, ठीक है? नहा। लाल जल सेंट दे, सेंट दे दा। पहले यहाँ हकला ते टंट टंट करे या सेंट बोला थूका। हाँ, वो का दी सेंट। हाँ, जाने? एक गाँव के ना, हाँ। इतना हरामी इंसान है। अच्छा। ईंटवा सब ढो ले जात है यार। ईंटवा? हाँ, रतिया के। नहीं, ये का, ये जो नहीं वाला कहा था, हाँ? ये काउ ना धारी ना कहा या, काउ ना लेके ना कहा चाहिए। नाम ना के कहती ये आटे। अब चाहे जोन का भा नाव लेके कहू कहा ना चाहे, घर बगल हुए, बगल वाले ज्यादा के लुटबे करत है। अब जानी लिया तू। ऐसे हमारा तो सब लूट लेंगे, का पान, कुछ पान तो ये हमहू ना पान। तो ऐसन होत है, जानता है? गाँव देश बहुत, जानता है? हाँ। गाँव देश बहुत हरामी इंसान होत हैं। सही कहा, कहा। वो साथे रहे, गटई काट लेते हैं। हाँ यार, जानते यार, काट लेंगे हमारे भाई के। हैं? तोरे भाई के? हाँ। अबे तक मिली ना है ना? नहीं। कब मिले वो? पता ना कब चला मिले। ओका अंडा संडा कटवाई यार। चला कटवावा जाए। ईटा पलटवावा जाए। निकल ये है। तो बाहर चल बा। हाँ, खुश कर दे। एक गाँव देश में ये जिए बाहर और झंडा है। झंड ना, घमंड है। हाँ, दोनों है, बताओ तो ही। तू यार झंड झंड का घमंड है। हाँ, वो कहते ही घमंड बा ना, एक दिन चूर होइ जाए सबके। हाँ, सही कहा। जो नहीं हो जाबे करे। हाँ, जानते हैं तू। हाँ। तो? हाँ, और? जानता है? हाँ। ये गाँव देश में ना जे देंगे ना सारे। के यार बतौआ, ओका काट डालब, पीट डालब, मार के नदिया में फेंक देबे। हाँ, ठीक है यार, एकदम बनाए रहा करा बस। हाँ यार, जब हम आई कौन दिक्कत? हाँ, हिम्मत रखिया बस, और चाहे जे आए। हाँ, वो कहो, ये कहो डराब ना है ना, तुरंत यार, पक्का ना। असलहा दाग दिए कहा। तुरंते उड़ा के फेंक दे, नदिया में फेंक दे, तो हाँ, ना पाए। कहो हाँ। सुनो, सुनो, इधर आओ पहले। का बा? इधर आओ, के बताओ। या हो भैया? जरा ये चल, चल, आवत रहो ऐसे। निचवा हो जा, निचवा, पहाड़ न चढ़ा, ना इतना चढ़ा देब कि उतर ही न पउबा जिंदगी में। हाँ, है। ये बताओ तो, ईंटा समझा तक चिल्लाता तू। अरे यार, अपने जगह जमीन में करते भैया, मुँह धोइए तो भगवान। बगली यार, हमारा सबके घर दुआरा के का है, मार डारता, फाड़ डारता, फेंक देता, जाके अपने अंगना में बोला, ये सब ठीक है, यहाँ ना चले। बात समझत होइए ना, लप्पा से आ गया। नाही, हमें ना समझाओ, हम समझे ना, मारे बहुत ज्यादा, हमरे मारे तुम्हें कई दिन न उठ पउबे तू, अबे जनते ना हमें। इनका समझा दिया हो। ओए, का समझाइए? कहे खाऊ चुप रहे ना, मारा कनपटवे हाथ ना उठाया। का हुआ है? का बाटे? चुप रह, काट दो। नहीं, चुप ना रह भाई। चुप रह। गुंडा लेके आए तो ईंटा समझिया बे। गुंडा ना लेके आवा ही, अपन जमीन में, माने इनका भाड़ा पे लेके आवा, कहने ईंटा जितना समझिया रहे, अपन जगह जमीन में मार ईंटा गायब हो जाता, देखा था। गायब भाग ना बाबा। तो यार, मोर देखा, गुलरी के पेड़ लगा रहे के फूले तूर लइगा हैं। हाँ। कटहरे के पेड़ लगा रहे, मैं धड़के तूर लइगा हैं। कटहरे के पेड़ देखाता है, मुदे के पेड़ कटहरे के तू। अरे यार, होइगा, कटहर मुदे जाए के लल्लन खिया चश्मा बनवा लिया, देखा न लगे। ये का सब छोड़ा। पहला नंबर तो चिल्लाया नहीं है, आवाज धीरे करके बोला, स्पीकर मना रहा है, मार के। हाँ। कहो, हमें आज तक कोई का कहो बोल ना पाया, हम चाहे तेज में बोले, पर घरे में वही। कौआ चाहे तेज में बोली, चाहे जिसकी में बोली, न हो। नहीं। और का? करत हो तू बोला करा, लेकिन बात यार। और का? तू प्या प्या करे यार। मुकवा देखा था, हाँ? मुकवा ना, ई देखा था, हाँ? रखे रहा। ये देखा था, लोहा खाता, ठीक है? लोहा नहीं, टीना है, बब्बा मार दिया लाठी से। इनका लेके चला गया। ये यार, का भाई लेके गए? हम किया हुआ, हम ऐसे ना, मतलब, ईंटा, पाथर, कटहर, सटार, जोन हुआ, सब करा हमसे ना, लेकिन आवाज धीरे करके, काहे से घरे मनई नात बात आए हैं, तोरे रहते, हम कमरा में से उठ के आवत है भैया। कहो, अगर अपने जगह जमीन में कुछ भी करे, चाहे तेज करे, चाहे धीम करे, ना, ना, ये गलत चीज है, गलत चीज ना बोल रहे भैया। नहीं, तू आए रुकबा? हाँ, रोकब, तेज ना बोला। तो दुआई जाके अगर तोका तेज सुनात होए ना। तो दुआई जाके बोलते ही हम। अबे मारब कौ लाठी, अबे दुआ का मरबा? का मरबा? तू ज्यादा बोलती है। देखा, अब फाड़ दे। बे यार, बे यार। देखा, समझा बे यार, होश में रहे। होश में अगर एक छू लेना, तो काट के फेंक दे नदिया में। मात, मात, माँ इनके बात होती है। तो अब ऐसा तू पैसा लेके जब बीच में बात होती है, छोटे के बेटे पिट्टी, टिपी, टिपी ना बोले, जिन कनपटक नीचे तू लेबर है, तू लेबर है। लेबर है। चिल्लाया ना, काम करा। चिल्ला ना है ना हम। हाँ, चिल्लाया ना। तू जा, चला जा। जा तो ही, लेकिन चिल्लाया ना। ना तो अगर हमारा मुँह लौटे ना, तो आपकी लाठी लाई के लौटा, बाकी तू लाठी लेके ना, तू लाठी या तोप लेके आवा। ठीक है, जा। तू चाहे लाठी लेके आ, चाहे तोप लेके आवा, हम अपन काम आवाज अब की एकर तेज आइस तो तोहरे ताई ठीक ना। हाँ। हाँ हो। हमार जगहिया तू कब्जा करवइया है। किस तरह का जगह जमीन हमार आए। हाँ। और तू कहता है, ऐसे ना बोला, वैसे ना बोला। भैया, हम तहार न जमीन, न कुछ कब्जिया, ना कब्जिया खोए ना, तुम्हें मार के भगाए देब, कब्जिया लेबे करब, करबा हमार का, कब्जिया लेबे तो करबा। इतना ईटा लेगा, तहार आरी बगल घर है, तू देख ना सकता, ईटो के ले जाता, के ना ले यार, जाता, देखे तो केहू लेके ना गा है, यहीं छितरा ना बटोरा, नहीं, हम एकरे सब पे ना इतराज करती, जौन तेज से बोलता, बस एकरे ऊपर धीरे बोला भैया। मान लिया, हम दूसरे जगह जमीन तू कब्जवा लेबा सब, अगर जैसे मतलब ना करा ना, सही, सही, कब्जिया लेब करबा तू हमार का, कब्जिया लेब का करबा? कब्जिया लिया, ले जा। हाँ? एगो संतोष होइ जे। संतोष होइ जे? हाँ, ले तो हियाँ सब तू निकल ला ना, तो अब तू मारा तू, जा। हियाँ से तू निकल ला दोनों, जा। गाली करी। निकल ला, हियाँ से निकल चल बे, अगर मिल गए ना, इनका मारे का बंदी बना जानता, हाँ। निकल लिया, आया, अब तू जमीन कब्जिया देखा, अब तुम्हें कैसे कब्जिया आई थी। कहाँ मार केस करे हैं? और का? इनका केस कराब, उठवा ले, घरा से उठवा ले। हमें का समझे यहाँ? का समझे यहाँ हमें? या ज्यादा करिए ना, फुकवा दे, माँ ना का जाए बीड़ी, इनका उठवा दे, उठवा दे। ये जहाँ पावर लगाओ को लगा लेंगे। जेल में बंद करा दीजिए। जेल में ना, इनका गाँव दो डंडा दो, ऊपर ना, बिना जेल बंद कराए जानता है, बिना जेल बंद कराए, इनका बिना जेल बंद कराए मानब ना हो। तसल्ली ना है ना। सड़, अगर जेल में बंद नहीं है, सड़ जाएंगे। करेजा ना लेकिन छूटे ना देब। हाँ, छूटे ना इनका, अब केस करोगे हम। चलो यार, ये कइ लिए जो करे।